ए सैया साइकिल बेच के कार लाई दा। अरे हमार भैया लोग, बहिनी लोग, अरे ई गनवा हंसाते हंसी लाग जाला हो कानी काहे। अरे चाहे अपने बाप से उधार लाइला, चाहे माई का अपने अलुअन पे धाई दा। ए सैया साइकिल बेच के कार लाई दा। आय, ई गोरुआहवा यो चिरकहवा का दुनो ठाड़ होई का बतुआत हो? ई तो कहो पंपारू किहाँ से चाउर पिसा के लौटत रहन, देख लिहन। एन्हरिया दुनो इकट्ठा होत है जब चिरकहवा गोरुआहवा, तब बड़ा मजा आ जात है। चली देखी कौन बतकही होत है दुनो। ए, पिसना घरा धइया तब जाई। काहे से मौज लिया बाज ढेर घरी तक दुनो मिलन के। अरे ई का हो दोसऊ, ई तो अपने बियहवा वाला कोटवा पैंटिया पहिन लिहो हो। हाँ हमार दोसऊ पहिन लिहन है और तोहरे लगे आयन है। बताई दियो जौन कहब नाही नाई करबो? जाओ मर्दवा सामी, नाही करे लायक होई तो कह दियम, नाई करे लायक होई तो नाई करब। नाई हमार दोसऊ तू नाही ना करो ई, तू नाही ना करो नाई तो हमार परान निकर जाई। अरे तो दोसऊ जब परान निकरे वाली बात है तो बताई दियो, सुन ली, नाई नाही करब और का। दोसऊ बात कुछ ऐसन है ना कि हमरे मेहररुआ के तबीयत खराब रहत है और कानी काहे ई कबो कबो खाए ली, कबो कबो नाई खाती। तो अम्मा कहत ही कि लइ जाओ देखाई दो, ना हो कोनो डॉक्टर है का। तो दोसऊ तू सथवा चला चलो ई, अगर तू रहबो तो दोसऊ हमार मेहररुआ अदब लिहाज तार कइके हमें कुछ बोली नाई, नाई राही भर लड़त जाई। हे दोसऊ हतार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी आवत ही। अरे तो का भा मर्दे सामी, आवत ही हमार मझिलकी काकी, बड़की काकी, छोटकी काकी, तुहें ऐसे कौन भीड़ परत है? कवन कही वह तहार हाल नाई जनती। अभी सोशल मीडिया वाले लड़की से तू प्यार करे रहो और जवन ड्रामा बीच रोडे मा तू करे रहो, तब नाई सुने रही हमार बड़की माई वाई? हे हाँ दोसऊ, सुने तो रही। हाँ तो बताओ, मने सुने रही, जाने रही कुल तोहरे बारे मा, केहू से कही नाई। जब तू रोवे गावे लागे कि केहू जान न पावे, यहाँ तक कि हमार मेहरारू न जाने, तो हमरे बड़की माई वाई वहर गई नाई तब से तोहरे घर की ओर। अच्छा यार, तब ठीक है, अगर यहाँ रहिबो करिहे तहार बड़की माई वाई तो नाई कोनो डर है। चला चलो हमार दोसऊ, तू खाली सथवा चला चलो बस। देखो भाई गोरुआहे, ऐसन है ना दोस कि तहार मेहरारू ही बाऊ मरकही, तू पाहो मरकही मेहरारू। कहूँ बेल्ट वेल्ट निकाल के दुई बेल्ट हमरो पीठी भिड़ाए दीस तो हमार का होई? जिंदगी में फिर का नहीं ठिलिए पाए, तोहरे साथे जाए लायक नहीं रह जाब। और ऊपर से हमार मेहरारू तोहरे साथे हमें पसंद नहीं करी। अरे हमार दोसऊ, जो तो तू इनकार कर देबो ना, तो हमार दोसऊ, तू खाली बस चला चलो दोसऊ, खाली हमें बेल्टो के मारू या सही। हमरे तो ई डर लागत है दोसऊ कि कुछ बना बिगड़ा तो उ दुई बेल्ट धई दी। यार ऐसन करो कि तू जौन है अपने मेहरारू से बाऊ कह दो कि पैंट वैंट पहन के ना चलिहैं, काहे से कि अगर वह जींस पैंट पहनी तो पक्का है उनके करिहाई में लेदर का बेल्ट लागी। तू ऐसन कुछ करो यार कि तहार मेहरारू साड़ी में चले। पहले मर्दवा सड़िए तो पहनत रही हो। नाही यार, वह अपने ही नैहरों जींस पैंटिए पहनत रही, जाने हो, जब ब्याह के नई नई आई हैं दुल्हन बन के, तब वह सड़िए में रहत रही। ओकरे बाद एक दिन कहत ही कि अब बहुत होइ गए, हम अपने पुराने हम आवा चाहित है। नैहरे हम जींसिया पैंट पहनत रहे ना, यहूँ पहनब। तब का बोले, अम्मा से समझन तो अम्मा कही कि बाबू घर ही में पहने खा तो अपन अंदर पहने रहा, कौन कहीं बाहरे निकरे खा, बाहरे बाहरे साड़ी में जाते ही। तो मर्दवा हम ई थोरो ना जानत रहन कि ओका कोनो हरबा हथियार है रिंग नाई परी, ओकरे करिहइये में है हरबा हथियार, निकाल के दुई बेल्ट भिड़ाई दिया करत ही। आ मर्दे, तू तो जब से कहो तब से कहूँ जींस पैंट ही अगर देख ली तो हम राह बदल दीत है। अरे दोसऊ, सबसे काहे राह बदलत हो, जौने के करिहाई में बेल्ट हो, ओसे राह बदलो। अच्छा दोसऊ, जौने बिटिहनिन के करिहाई में बेल्ट लाग रही, वो तो पक्का है मर्दे के मरिहे ससुरारी में जाए कोई बेल्ट से निकाल के ना। अब का जानी दोसऊ, तो समय बताई, जे सार लोग भोगिहैं फैशन के पीछे अगर जइहैं तो हमरे घत गइहैं। हम तो जींस पैंट ऐसे कह के अपन जिंदगी बर्बाद कइ लिहन। सोचत रहन नए फैशन का मेहरारू मिली तो हमार नाव होई। हाँ, सार सोचे रहे होई कि पूरे गौवा में गुजी की सबसे सुंदर स्मार्ट मेहरारू पाए। बस यह ना। अरे दोसऊ, अब ना खिसुआओ, सोचे तो ये रहन, लेकिन तो कुल उल्टा हुआ था। हे, अरे गोरुआहे, आज तोहरे शादी का सालगिरह हो रहा हुआ का बाबू? तू तो बिहवा वाला कोटवा पैंटिया अपने निकारे हो। ई करे बाबू, आज मेहरारू के लेके कहूँ लम्मा जात है का घूमे टहरे? हे गोरुआहे, आज कौनो तोहरे कुछ प्रोग्राम है का भैया? हमहू के लागत है ललका जीजी। कौनो प्रोग्राम ना है काकी लोग, हमार अम्मा कहत ही कि बियाह के कपड़ा हुआ पहिन डारो भैया। बियाह के कपड़ा जनते हो कितना महंग रहत है, खाली पैसा भूज उठत है, एक दिन पहिने के रहत है, फिर बक्सा सियावत है। तो यही मारा अम्मा के कहे पर पहिन के तारीत है। नीक करे रे बाऊ, महतारी कहे चलत है, ऐसा चाहबे करी। हाँ दादा, पूत दिया दयू तो यस, गोरुआहवा जस। तो जाई दोसऊ, कहि दी तैयार हुए। ऊ के दादा, कहाँ लइ जात हो? केका तैयार करत हो? अरे ऊ जानत हो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, यही जात हैं अपने मेहरारू के डाकडरे का देखावे। अच्छा, तो उहे कहत हैं जाए कहि दी तैयार वैयार हुए। तो जा बाऊ गरुआही, जा नाहीं तोहार देर वेर हुए दादा, नंबर सम्मर लागी। हाँ, 1 घंटा ले तो खाली नंबरवा लगा के ठाड़ रहे के पड़ी। हाँ दादा, तो के लेडीज वेडीज लइ जा तो सौकेरे जा, चाहे केतना खड़ियाए रहे कहूँ। दोसऊ, मान जायो, तैयार रह्यो, ई बतिया ना बोलायो हमार दोसऊ, नाहीं तो हम काव करी दोसऊ। ई का भा हो जीजी? काहे रौंधा हो बोलत हो गोरुआवा? अबहिनी ऊ बेचारा कान कोने नछतरिया मा पैदा भय रहा दादा। मेहरारू के चलती ओकर उते बीतत। आ जीजी का करे जब वैसे मिल जात ही? कौनो मर्दन के गलती रहत है। वह तो। ओहो जीजी, हम तो कही तो छोड़ छाड़ दिया, मौजे से बनावे खाए रहा है। ई रोज रोज रोवे गावे से तो नीक है। अरे का करे केहू का ई कुल सोचे वोचे दादा, और का करे कहीं जावा जाए कुल, कौन जरूरी है? एक से एक बिगड़ैल दादा सुधर के संभर के रहे लागत ही, केन वहू कहियो दिन बहुर जाए। अब भागो जीजी, तुहूँ जौन मेर बात करत ही। कुकुरा के पुछिया कबो सोझ भा है कि होई? अगर भय हो तो बताओ, अगर होतो है ना तो कहत वह कटहा होइ जात हैं, जही पावत तही काट लेत हैं। हाँ दादा सही कहत ही ललका जीजी, बिगड़ैल तौ बिगड़ैल, बिगड़ैल ना कबो सुधरी ना सुधरिया, और बढ़ते जात ही। अच्छा ई बताओ ना बड़की माई कि चला जाई, देख दोसोई के कहत हैं, कई दाईं रोई रोई कहिन है। अब बाबू तोरे दोसो पुराना आदत हुए रोवे वाला, रोवे चला जाबो तू? कौन जरूरी है उनका नई नई मेहरारू है उनके साथे जाए तू? हाँ, अबहीं एक दाईं कहत रहा कि हमरे मेहरारू पीछे पीछे तू लाग रहा था। मनई होबो तो अब तू उनके साथे जाबो नहीं। अरे नाही बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, बहुत डरात हवै। उनका मेहरारू जनते ही जींस पैंट पहनती बाय। क्यों का करे? जब वो दुनिया से उई के रहे, कहिन हम बियाह करब तो जींस पैंटिया वाली लड़की से करब, तो आघात है। हाँ दादा, कुल जींस पैंट वाली बदनाम होइ जात ही, जे बेचारी नीको होइहैं तेऊ। अरे तो कहा नाहीं है कि एक मछरिया पूरे तलबा गन्हवा आवत ही, जौन बेचारी जींस पैंट पहनत होइहैं, सुतारे होइहैं, तेऊ बदनाम होत ही। हाँ, तेहू से डराए लागा लड़के। या बड़की माई, वही डरात है ना कि कहूँ लेदरवा वाला चौड़का बेल्टवा निकाल के दुई बेल्ट रहियम धय ना दे हमरे। अच्छा, यही मारा तुहे लइके जात है? हाँ बड़की माई। वहीं सोटहरी जाबो तुहूँ। उहे कुल इनका बकिया है, लिबिर लिबिर करे रहत है दोस्त के साथे दिन भर। ए काकी लोग, हमार दोसवा कौनो हिसाबन तैयार भा है, कुछ वैसन ना कहो कि हमार दोसवा जाबे ना करे। हे अरे बाबू, तो औरौ हमरे लोग के ऊपर इल्जाम लगावत है। हाँ दादा, इतने बुद्धि से ती जो तू चलो मेहररुआ के साथे तो सुधार ले जाओ अपन मेहरारू। दिमागवा तो तोहरे बहुत है गरुआहे। मने दादा चिरकावा का हमरे लोग सिखाए पढ़ाए देबै? ई सिखाए पढ़ाए देब कि तोहरे मेहरारू के दवाइये ना करावे, ना जाए साथे? लागत तो ऐसे रहा कुछ कुछ। हाँ जीजी, अरे बाऊ, इन्हरे दोनों आपस मा दोस हुआ, कहियो बिगाड़ करिहैं, कहियो एक होइहैं। और बीचे महिया दादा बोल के हमरे लोग बेकार होइ जाब। सही बात कहा थी दखिनैया जीजी। जाबे रे बाऊ, जाबे अपने दोस्तों के साथ? अब खांसी आएगा बड़की माई, अब जैसन तू कहो। डेरा तो ई लागत है बड़की माई के कहूँ ऐसा ना हुए, इन्हें दुई बेल्ट धरे तो दोस होई का हमहू दुई बेल्ट धई दिए। तो बाबू बतिया सही है, गोहूँ के साथे घुन पीस जात है, ई तो पुरान कहावत है। अरे तो का भरे बाबू, दोस हुआ सुता तो पीस उठे तनिक भर, का करे खाए। हाँ, ढेर ना पिसायो, भाग लिहो हालिस। अरे हमार बड़की माई, हम जाबे नहीं करब, हम जाबे नहीं करब, उनके सार के बीचे में अब हम परबे नहीं करब। कहूँ दुई बेल्ट पाई गए तो ये का जान लियो कि हमार मुइली हमें जिए नहीं दी। यह कही कि कौन जरूरी है उनके परपिंडम परे का? हाय रे बपई, जौने चीज के डर रहा हुआ वही के दोसवा, हम जानत रहन दोसवा तक कब्बे से भरी जाते। अहि रे दादा, अरे गजब परी जाए। हाँ, हमरे लोग का लगावत हो ठाड़ होई के तू। हमरे लोग तो और कही थे रे बाबू, चला जा, चला जा। अच्छा, देखे रे बाबू, चिरकावा अच्छा नाई कहे ना है। काव कही हम, काव ना कही, हमार तो बड़ी नरक होई गए है, इनके साथे साथे हमारा नरक होई गया है। ये सार अपना तो नंबर एक का बिगड़ाल मेहरारू पाइन गा, हमार वाली अपने बिगड़ जाई कि तू बिगड़ले मेहरारुआ वाले मनई के साथ देत हो। न जनी कौने जमाना के दुश्मनी के बदला लेत हमसे दोस्ती कई का। पक्का है बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी कि हम कुटाई जाबे एकरे मेहरारू खाते। काहे से सुने आई कि दोस्त के साथे दोस्त जो रहत है तो मेहरारू उनका वन्ना सबसे ज्यादा दुश्मन समझत ही। रहे दो दोसो, रहे दो, तू ना जाओ दोसो। ई जौन तार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। हाय रे दादा, फिर हमरा ही लोग का दोस बाऊ तनी कारत है खाड़े खाड़े। आ दादा, तार दोस हुआ, तू कहा हुआ जाए? हाँ दादा, तू जाना हुआ जाना। चला जा रे बाऊ ना, चला जा, का करबे? जब देखे के मार पीट जात हैं, तो पीछे से घुसुक लिया और का? अरे काकी लोग, उनके ऊपर एको बेल्ट नाई परे दिया, बस सारा अपना सहि लेब तो नीक है। बस सथवा काकी लोग, चला चला कि जौने हमार मेहररुआ के जाने ओकरे दिमाग मा कुछ आई जाए कि सोचे कि इनके दोस्त साथे, तो लाओ अदब लिहाज से ना कुछ बोली। बड़की माई हो, उन्हें तोहरे लोग समझाई दियो कि ले तो जात हा हम, लेकिन अपने मेहरारू का भाई साड़ी मा ले जइहैं। ई तो बाऊ सही कहत बा हमरे चिरकहवा। लई जात हो बाबू तू आपन मेहरारू, तो उन्हें दादा समझाई दियो, साड़ी सूड़ी में जइहैं। हाँ दादा, जौने मा एल्ट बेल्ट ना लागे, डोरी बान्ही जाए। और का, कहि दियो मेहरारू से के अस्पताले फसपताले हमरे गाँव के बहिन बिटिया सड़िये में जात ही। एसे निश्चिंत रहो काकी लोग, वो सड़िये मा जइहैं, वन्हें अम्मो कहि दिहे रही कि हमरे गाँव का बहिन बिटिया घर मा चाहे जौन पहिनत ही, बहरे सड़िये में जात ही। तब तो नीका है, तब तो कुल लफड़वे खतम है, पहिले काहे नहीं बतायो? कुल बतावत रहन काकी लोग, कुल बतावत रहन, सुने के तैयार कहाँ रह्यू? जा रे बाबू, ना, चला जा, देख बेचारा डेरात है। ये बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, देखो ई हमार मेहरारू ना जाने पावे। अगर मुइली पूछी कि कहाँ गा है, तो तोरे लोग कौनो बहाना मार के कहि दियो कि हमरे लोग काम से भेजे है। काहे से कि हमार मेहरारू भाई इनके साथे जब हम रही था, तो कानी काहे हम बोलैली। अरे तो बाबू, तोरे मेहरारू बोलबवा कौनो गलत नाई है। पहिले जब ई गोरुहवा नई नई अपने मेहरारुआ का बेह का ला है, तो गौवा भरे में इहा हल्ला भा है कि मेहरारू का खोपड़ी पे चढ़ावत है, बड़ा दुलार करे है एक दिन अघाई। हाँ, तो यही कुल मारा तहार मेहररुआ डेरानी रही, सोचत रही कि हमरे ऊपर नाई कुल कलंक लागे कि चिरका है अपने मेहरारू मन बढ़ाए हैं। ठीक है बड़की माई, तो चला जाइत है, जाने ना पावे मुइली बस। जा रे बाबू जा, अपने मेहरारू कह दे तैयार वैयार हुआ। बहुत बहुत धन्यवाद काकी लोग। कहिए, क्या बात है? अरे डॉक्टर साहब, इहो कुल पूछे वाला चीज हो कि कहिए क्या बात है? अरे अस्पताल हुए, मरीज लइके आ है। अरे मैं वही कहा हूँ, कहिए क्या बात है, इसका मतलब नहीं समझ पाए तुम लोग। तो समझाओ डॉक्टर साहब, तब तो समझब। किसको लाए हो दिखाने? गजब बात करत हो डॉक्टर साहब, तोहरे नाई देखात है? लेडीज सामने बैठी ही और पूछत हो आप किसको दिखाने लाए हो? ओहो, मेरा कहने का मतलब है कि ये क्या लगती हैं तुम दोनों की? ई तो पहली बार देखेन डॉक्टर साहब कि रिश्ता पूछ के इलाज हुए। लगता है ये दोनों पकाएंगे हमको। अरे, पति का नाम पूछना पड़ेगा, कितनी उम्र है, कितनी एज है इनकी पत्नी का, पत्नी के आगे पति का नाम लगेगा, तो मैं ना पूछूं इतना? उसमें रिश्ते की क्या बात आ गई? रिश्ते से तो मतलब रहता ही है। पत्नी का पति, ये रिश्ता नहीं हुआ? हे हाँ हो दोस्तों, डॉक्टरवा सही कहत नहीं। हाँ, कहूँ कहूँ हमरही लोग नाहीं समझ पाइत है। डॉक्टर साहब, मैं हूँ। ए, क्या तुम हो? मैं तो देख रहा हूँ तुम मैं हो। बताने की क्या जरूरत है कि मैं हूँ? सारे अस्पतालों में कुल टकला हैं का? हम्मे लागत है दोस्तवा, यह अस्पताले में ऑक्सीजन का कमी है, यही मारा सारन का बरवा फरत फुलात नाई है। हाँ, वो कुल बतिये है, घंटा खड़ा रही तो हमरे लोग ऐसे होइ जाब। अरे दोस्तों, कहूँ हमार मेहररुआ ना ऐसे होइ जाए। चुप रहू यारे, चुप रहू। कैसो तोहार मेहरारू चुप ही, राही भर तो तुर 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 तोसे लड़ी सा। शांत बैठी ही, मेहरारू कम होसाओ। हे हाँ दोस्तों, यही नाते तो तुहन लायन है, बुद्धि दियत हो। डॉक्टर साहब, चेक कर लिए आप? अगर कर लिए हो तो रिपोर्ट निकालो इन लोगों का। सारे, ई तो बड़ा अस्थिल है हो, मनो कंपाउंडर हुए। हाँ हाँ, सही कहो दोस्तों, हमहू लागत है। अरे, अभी तो पूछताछ कर रहा हूँ इन लोगों से। आप जाओ, जब जरूरत पड़ेगी तो बेल बजा दूंगा, चले आना। ठीक डॉक्टर साहब, ठीक ठीक। हाँ, तो बताओ, तुम दोनों में से पेशेंट का हस्बैंड कौन है? तू ही कहि दो दोस्तों, हम होई, काहे से कि हम एक दाई बताए हैं कि मैं हूँ, तो कहा था मैं हूँ, तो ये तो मैं भी समझ रहा हूँ कि तुम मैं हो, तो तू ही बताइ दो दोस्तों कि हम होई और का करी। अरे मनेश्वरऊ, मराए डरबो, बे तहार मेहररुआ सुनते बौराई जाई। तू हमें का अपने मेहरारू मर्द बनावे लागे हो? अरे यार, अभी नहीं कहे रहन तभिनवा कि मैं हूँ, तो कहा था मैं हूँ का मतलब क्या? मैं तो समझ रहा हूँ कि तुम ही हो। नहीं मारा कही तो दोस्तवा बन जाई। अरे नास बे, तू दोस्त हो, दुश्मनी अदा करबे हो, सोचत होबो कि ये हमरे मेहरारू फोन रिचार्ज करावत रहे तो आज कूच उठा। लागत है तू दुश्मनी अदा करे करती ला हो हमें, अपने मेहरारू मरवइबे हो। अरे सरऊ, कगजम बन जाबो पति तो का गड़बड़ाई जाई, कगजम बने खना सही सही थोरो ना, सारे मने अब डॉक्टर सार फिर जलील करी हमें। नास भया भागा, तौने पर कमेंट में तू सब मोहात है, गोरुआ के ऊपर दया लग रही है। का करना मोहाए, बन जा दोस्तवा बन जाई। कहो नास नहीं के तोहरे मेहरारू करिया बेल्ट नाई है, तो तू का सोचत हो? अरे नारा है नारा, एक दाई पकड़ के गटैया कस दी तो फसरी लगा उठी हमरे। ये क्या बात है भाई, ये कैसा लफड़ा है? कहाँ से पकड़ लाए हो? तुम दोनों में से कोई इनका पति ही नहीं है। अरे वाह, घूंघटे में चंदा है फिर भी है फैला चारों ओर उजाला। हे हुस्न खुद कहे जोश में देखने वाला हो, हुस्न खुद कहे जोश में देखने वाला, हाँ, वाला। अरे गोरुआ है दोस्तों, थाम हो ना, चुम्मा ले ली है हो। हे डॉक्टर हे, यार दिमाग खराब है। ई तहार हिम्मत कैसे भा मेरे मेहरारू लग तक इतना चबरी के गाना गावे? मेहरा डॉक्टर है मर्दवा, लेडीज लइके वही लायक नाहीं है। भले कहो कहियो अपने मेहरारू लइके नाहीं आयन। अरे यार, अजीब आदमी हो। जब तुम लोगों में से कोई तैयार ही नहीं था कि वो किसकी पत्नी है, ना पति बता रहे हो कोई। मैं बार बार पूछ रहा हूँ कि पेशेंट का हस्बैंड कौन है, पेशेंट का हस्बैंड कौन है, ना तुम बोल रहे हो, ना वो बोल रहे हैं। तो मैं भी सोचा कहीं से मामला रंगीन दिख रहा था। ये चिरका है दोस्तों, ई सार सोचत रहा कहूँ से पकड़ लावा गा है। अरे तू कैसी बात कर रहे हो, पकड़ के कॉलर खींच के बस दुई झापड़ लगाऊंगा। मने यार तुम कैसे डॉक्टर हो, तोहरे मुड़े में एको बार नहीं है, एक थप्पड़ लगाऊंगा पूरे मुड़ में बाल उगाएगा। Shut up, keep silent, बहुत हो गया। बार बार पूछ रहा हूँ पेशेंट का हस्बैंड कौन है, पेशेंट का हस्बैंड कौन है, तब बात नहीं निकल रही थी, बड़ी बात आ रही है। पकड़ के रूम में अभी बदल बदल कह रहा हूँ, बंद कर दूंगा। काहे जबान बिछलात है? ई कौनो मने जेल हुआ का बंद कर देबो? डॉक्टर से पुलिस बने कोशिश कम करो तू। मने बताओ डॉक्टर साहब, जेकरे लगा गए रहो चबदा रहो ना, हे तनी दबी आवाज में बोली था, डॉक्टर हो सुनत होबो तेज। हाँ हाँ बोलो, मैं बहरों का भी डॉक्टर हूँ। उ जानी थ लूल लंगड़ आन्हर बहिर कोरी का सबका तू डॉक्टर हो, तब तो कहे न तेज सुनत होबो। ऐसन मेहरारू हियन का ना सीधा मरकही गाय। मरकही गाय से तो हमको डर नहीं लगता है। अरे वह सीधा मरकही भैंस। अरे बाप रे बाप, एक बार बचपन में मरकही भैंस हमको मारी थी सींग से, तब से आज तक मैं अपने माथे का दाग छिपा के चलता हूँ, देख लो। हाँ तो जान लो हम हुआ है। डॉक्टर साहब तुमको चेक करना हो तो करो मेहरारू को, नहीं तो हम अपने ले जाएं। अरे काहे जल्दी आ रहे हो? और तुम तो डॉक्टर साहब ऐसा काम किए हो ना कि पहली बार पता नहीं क्यों हमारी मेहरारू बर्दाश्त करके बैठी है, नहीं तो अभी जो जींस पैंट होता ना तो कमर से निकलता सड़ाक सड़ाक पड़ता। लगता है पाते हो क्या? और काहे कहा था? अजीब आदमी हो यार, कैसी मेहरारू पा गए? अरे तो अपना नाई पाए होबो तो काबे करबो? अरे यार, बिगड़ो मत तुम लोग मेरे ऊपर। कुछ लोग यहाँ ऐसे भी आते हैं जो गलत सलत मामला करके लेडीजों को लाते हैं और शादी नहीं किए रहते हैं, तो मैं वही सब मामला समझ गया था। ये अस्पताल है ना, यहाँ कई तरीके के लोग आते हैं। अच्छा, तो ई बात रहा। हाँ। जाओ डॉक्टर साहब, तब तू पहले बताए होते हो। अच्छा डॉक्टर साहब, चेक कर लो जल्दी, खड़े खड़े गोड़ पिराने लगा। सालों का हिंदी देखो कैसा है। डॉक्टर साहब, अब उठ जाइए, चेक कर लीजिए। बस बस, उठ रहा हूँ, मैं डॉक्टर हूँ, मेरा काम यही है। ई का हो गोरुआ है सर, कुछ गड़बड़ावत तो ना है? अरे नाही मर्दे, पेटवा माला लगाए हैं, देखते हो नहीं? बहुत खुशी की बात है, मिठाई खिलाओ। अरे डॉक्टर साहब, ऐसी कौन सी बात होइ गई कि मिठाई खिलाओ? हाँ, आखिर वो कौन बात होइ गई? डॉक्टर साहब, कहूँ हीरा उरा तो ना पेटवा में है? अरे नहीं, तुम बाप बनने वाले हो। खबरी है, खुशखबरी। अरे हाय रे बाप, ई कौन खुशखबरी तू सुनाई दियो डॉक्टर साहब? ई तो तू हमार जान निकाल लियो। अरे, तुम तो मेरे ऊपर बिगड़ रहे हो। मैं क्या जान निकाल लिया तुम्हारा? खुशखबरी है तो खुशखबरी है। अरे भाई, तुम्हारी पत्नी माँ बनने वाली है, तुम बाप बनने वाले हो। ऐसे कैसे लोग हो यार, सुनकर भी खुश नहीं हुए। अरे डॉक्टर साहब, हमार मेहरारू हम किनारे नहीं लागे दिए, ई हमारे दोस्तों से पूछो। तुम्हारे दोस्त से क्यों पूछूं? अरे डॉक्टर साहब, ये नंबर एक का बउरहा है। ऐसन ये कहा था कि जान परत है कि हमसे इजाजत ले ले जात रहे मेहरारू के लगा। जब हम कह दी जाओ तो जाए, नहीं कह दी ना जाओ तो नहीं जाए। डॉक्टर साहब, बात ऐसन है ना कि ये इनका मेहरारू इन्हें कबो आज तक कुल छुई ही नहीं दिए बाय। हाँ डॉक्टर साहब, हम आज तक किनारे नहीं लागे तो ये माई कैसे? अरे दादा रे, दुख पर दुख परत है। अभी दुख तो हमन आए सहन होई, चाहे जौन होई जाए। ओकर सारे लड़का का तो हम ना ही अपनाइब, और ना तो ओकर बाप हम बनब, ओकर बाप हम कतई नहीं बन सकित। डॉक्टर साहब, सारी गलती तहार है, तू कौन खबर सुनायो? ऐसन है ना, तू ढेर बौराव ना, हम बैठे बैठे तब से तहार ऐसे कुल सुन के बर्दाश्त करी था। अगर जींस पैंटिया हो तब बताए तू हम। अब देख लो डॉक्टर साहब, देख लो, अपने सामने देख लो, कहती कि जींस पैंटिया हो तब बताए तो हम। अब्बे, अब्बे डॉक्टर साहब, ये क्यों जने ना बचते बेल्ट के मार से। अरे यार, मैं किस मुसीबत में पड़ गया। माई बाप, तुम ले जाओ इनको, यहाँ से दफा हो जाओ। बस मुझे जो कहना था, सुनाना था, मैं सुना दिया। देखो, ऐसा ना डॉक्टर साहब कि अभी तक तो जौन जबरदस्ती होत रहा, होत रहा हमरे साथे, लेकिन हम वो सारे लड़का का बाप बने तो हम नाई करार करब कि हाँ, हम ओकर बाप होई। डॉक्टर साहब, कुछ तू ही सोचो, डॉक्टर हो। अरे यार, जाओ कोर्ट कचहरी करो। मैं जज नहीं हूँ, मैं डॉक्टर हूँ। मैं अपना फर्ज निभाया जो हमको निभाना था। तुम लोग तो मुझे ले डूबोगे लगता है। जाओ केस करो, मुकदमा लड़ो कि बच्चा मेरा नहीं है। अरे ऐसा ना डॉक्टर साहब ना, इतना तू सयानो ना बनो, मने तू डॉक्टर हो, तहार काम है डीएनए टेस्ट करो। हाँ, डीएनए टेस्ट करो कि लड़िका हमार हुआ कि केहू और के। हमार महतारी बाप सुनिहैं तो का कहिहैं? अरे यार, तुम अपने माँ बाप से बोल देना बच्चा मेरा है, ये पति पत्नी का आपसी मामला है, समझ लो बस। अरे डॉक्टर साहब, तुम कौन मेर बात करते हो? पहली बात तो तुम मत कहो। अरे तो डॉक्टर साहब, आप कौन मेर बात करते हो? ऐसा कहीं होत है? अगर होत है ऐसा कहूँ तो बताइए कि मतलब ये कैसे बच्चे का बाप बनने वो हो जाए? अरे यार, देहाती ही बोल दो अवधी, क्या जरूरत है तुमको ठेठ बोलने की, खड़ी बोली? हाँ तो ये बताओ डॉक्टर साहब कि मने अब यन्ने कौन जरूरी है, जबरदस्ती तू बाप बनइबो का? भाई देखिए, यहाँ आए थे चेक करवाने, जो कुछ था मैंने बता दिया, अब हमारा काम खत्म, हमको छोड़ दो, अभी मैं यहाँ से उठकर भाग जाऊंगा। अरे ऐसे कैसे तुम भाग जाओगे डॉक्टर? को डॉक्टर के आगे साहब भी नहीं लगा रहे हो यार, मने तमीज उमीज है कि नहीं? तुम दोनों चले आओ दिमाग का दही बनाने, मैं परेशान हो गया। पत्नी तो एक बार घुरुक ली, उसका जवाब नहीं दिए। तो का करें डॉक्टर साहब, यहीं लतियावा जाए, उनका जवाब दे का है? उनसे तो तनी कम उलझे हमें न सिखाए रहन राहिम। हाँ, तो लगता है तुम ही बहुत बड़े गुरु हो, तुम्हारा ही हाथ ना हो। आय रे बपई, ये दोसऊ, देखो हम बदनाम होइ जाब दोसऊ, तोरे लड़के के बाप हमें बनावत है यार। अरे हे डॉक्टर, अभी तो जो हुआ हो सो हुआ, अभी नट्टी दबा दूंगा तुम्हारा। अरे बाप रे बाप, मेरा जान भी खतरे में है, मैं भाग लूं यहाँ से, इसी में भलमनसाहत है मेरी। एक से एक केस हमारे सामने आ जाता है। बताओ, ये अपने पत्नी के पास कभी गए ही नहीं है, पत्नी माँ बन गई। हाँ, तो पत्नी माँ बन गई तो तुम्हें कौन भीर परा है? अब माँ बन गई है तो तू कोनो डॉक्टर हुओ जो अगर असली माँ तो तोरे पास हजारों उपाय है, कह सकत हो। हाँ, और ये तू ना कह सकत हो कि मैं नहीं जानता हूँ, जाओ जज के पास जाओ, कोर्ट कचहरी करो। अरे डीएनए तो तुम टेस्ट कर सकते हो। अभी मैं जज के पास जाऊँ लेकर इनकी पत्नी को, इनको, तो वो कहेंगे डीएनए टेस्ट करो। तो कौन करेगा? डॉक्टर नहीं करेंगे तो जज करेंगे? ये साले लोग कभी कभी बुद्धिमानी का भी बात कर देते हैं। देखिए, डीएनए वीएनए टेस्ट कराना हो तो लखनऊ लेकर जाओ, गोरखपुर लेकर जाओ और क्या बोलते हैं, जहाँ मन कहा तहाँ लेकर जाओ। खोल लो दोस्तों, ये तो कन्नी काटत हैं। रे कैसे कन्नी कटिहैं, केस इन्हीं की हंस बना है, इन्हीं सुलझइहैं। कहि देउ मरदे, एक ठो जहर वहर के सुई डॉक्टर कोंच दिए, छुट्टी पाइ जाओ मेहररुए से। अरे नाही दोस्तवा, हम बहुत मोहाइला अपने मेहरारू, तुहे का पता है। जाओ नास, कवन मेर तू मनई हो। लाओ, कोई बहाना बना के इन लोगों को टरका दूं। अगले हफ्ते तो मेरा यहाँ से ट्रांसफर होने वाला है, मेरी जान बच जाएगी। जब ये लोग दोबारा अपनी पत्नी को लेकर यहाँ आएंगे तो कोई और डॉक्टर होगा। ऐसा है ना, ले जाओ, अभी मामला नया नया ताजा ताजा है, खतरे की ऐसी कोई बात नहीं है। एक हफ्ते बाद आप लोग लेकर आना, तो मैं जैसा आप लोग कहेंगे वैसा कर दूंगा आपकी पत्नी के साथ। मतलब यह है डॉक्टर साहब कि जान लो, हम वह लड़का का बाप हरगिज ना बना पाई, बस जिम्मेदारी तहार है। हाँ हाँ, ठीक है ठीक है, बस अगले हफ्ते आओ, बिल्कुल बाप नहीं बनने पाओगे उस बच्चे का। हाँ, तो ऐसे समझाए देवो तो डॉक्टर साहब, कौन जरूरी रहा उल्टा सीधा कही तुहैं। हाँ जाओ, अच्छा जाओ, ले जाओ। काहे डॉक्टर साहब, रिपोर्टवा, रिपोर्टवा दियो। अरे रिपोर्ट कैसा जी, आला लगाया और फिर वैसे भी हुलिया उलिया देखा और हाथ वाथ से टोया टाया, समझ गया। अभी रिपोर्ट की क्या जरूरत है? चलो हो ना दोस्तों, चलो अगले हफ्ते आयो, तब जौन डॉक्टर के समझ में आई ओका करिहैं। जब तू कह दिया हो कि बाप ना बने पाई तो ना बने दिहैं। हाँ दोस्तों, और का करी दोस्तों, बहुत नरक होइ गए। अरे यार चलो बाहरे रोओ गाओ या नहीं।